नगरी हो अयोध्या सी, रघुकुल सा घराना हो, चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। तेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। कथा सबरी की कैसे जुड़ रही थी मेरी कहानी से। न रोको आज, धोने दो चरण आँखों की पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू कि प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे श्री राम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे श्री राम आए हैं। अरे मोटकनो, आज खानो पानी मिले कि सारा दिन तू ये रंगोलिया रंगोलिया सजउबू? आय, यही से पेटवा भरि जाए हमार? कब से घरे बैठा अगोरत हई, अब का आवत जाए, अब का आवत जाए, अब का आवत जाए। एक न मिठाई मिली सिठाई हमका खाए के ताई। आज बरस बरस के दिन, त्योहारे के दिन हुए। आज जौन बा एक साल पे दिवाली आए बा, एक पीस मिठाई हमका नाई देही केउ जनी जीभ के तरे धरे के ताई। अब बैठ बैठ दिवाला सजावत जाती हैं सब जनी। नाई सोचत है हमरे सब हियाँ कब से बैठी है, मर्दवे घर हैं, उनका कुछ दइ देई खाए पिए का। यह सोच के मिठाई लाए रहेन कि चलब और संझा की एक कटोरी मिठाई भर के खाबे, पेट भर जाए हमार। कौन एक कटोरी के कहे, एक ठी पीस चीखे का नाई मिली, चीखे का। यस यस दलिद्र मर्द तो हम पूरी दुनिया में बहिनी कहूँ नाई देखेन जानू। बहुत देश विदेश गएन, लेकिन यस मर्द, यस मर्द बहिनी दियो लइके हेरे प ना मिलिए। एतना दलिद्र आत्मा कई बा, आय? बतावा, अबहीं पूजा पाठ कइके हमरे सब आएन हैं और दियाली बहिनी सजावत हई कुल। अबहीं पड़ाका सड़ाका दगबे न कीन, खाना पीना भबे न कीन, और इनका दादा मिठाई खाई लिए। लड़िका से गया गुजरा है, जा, तहार भला भई। तो ढिरही मेहररुआ की ना, इनके हमेशा लार चुअत रहत है मिठाई, दिया के भी ले मिठाई है। जानो, जनमतुआ बच्चा वैसा ना करिए, जैसे मिठाई देख के इनके लार चुए लागत है टपर टपर। ई ना सोचत है कि अबहीं खाना पीना होइ जाए, अबहीं रात में माता लक्ष्मी जी अइहें, घरे दुआरे देखिहें तकिहें, और तू पहिले से जब चाट के बैठा रहबा, तो कौन आशीर्वाद देइहें तुहका? जब चढ़ावा बदावा रहे, तबे तो देख के खुश होइहें माता रानी, हाँ, हमरे ताई कुल चढ़ाए बदाए हैं इन्हने। तो इनके पहिले आग लाग रहत है पेटे में, भक्ख ओलियान रहत है। ये मोटकनौ, ज्यादा बोलिउ ना, बताई दियत हई, हम गलती कइ दिहन, जौन अतनी कुल्ले मिठइया घरा उठाए लायन। हमका दुई डिब्बा अपने ताई अलगे से चोरवाए के धरे के रहा है, तुमसे मांगे के कामे लागत हमका। जब मन कहा तो अपन निकाल निकाल हम खाइत वहीं। तो जा अब से चोरवाए ला, अब हियाँ काउ ले आया है कटहर? जानत है हियाँ हमरे सब बैठी है, ई नाहीं देखत है हमरे सब जे मटे काम करत है बैठ के। तोहरिन जाति मोटकौ, तोहरिन जाति कुल होत बा, तुहिन कुल के कारणी हऊ जानो। मारू सारा पैसा हमार दिवाली के फुकाई डारू, 1 रुपया हमरे जेबी में रह नाई गए। यस खर्चा कराई, यस खर्चा कराई, एक चवन्नी। अब सुरतियो तमाकू खाए के ताई भैया हमका सोचे के पड़ी, जाने। हर करवा चौथी आई गए, मारी हमार भट्ठा बैठाई दी, या हर दिवाली आई गए, भट्ठा बैठाई दी हमार। अगर इहे ठहनाइन के रह जाए ना, ये ना सुधरिए ना, तो उ दिन दूर ना आए ना, जब मंदिर के बाहर कटोरा लेके बैठे के पड़े। देखा, बताई दिया था कद्दू के बापा, आज बरस बरस के दिने हमार खोपड़ी तो सरकाया ना, ना अब्बे हमार खोपड़ी सटक जाए ना, तो फिर जान लिया तुसे धरत थामत ना बने। ए बड़कई जीजी, हम तो कहा था जल्दी जल्दी चला, अब तो दिवलिया उलिया सजाए उठा बा, और चला बहिनी पहले खाना पीना सबका दे दिया जानू, बड़े जने भूखान हैं और खाए पीने तंची ठौरी को हो जाए। देखी कलुआ उलुआ पता ना का करत बा, पता का पड़ाका पुड़ुकी दगावत बा, पता लागे कि घरे दुआर फूक दे, पड़ाका पुड़ुकी दगावत बस हो जाए। अपने सब हियाँ है कि देखऊ तकऊ वाला न रहे कि लड़के का करत हैं। हाँ रे घुटाई, तो एकदम सही कहत है, सही बोलत है। चल रे मोटकी पतोहिया, जल्दी जल्दी निमका, अब तो कुल होए होए आई गए बा। देखा दिवाली वाली कुल बढ़िया से सज गए बाटे। अब माई हो, खेतवा खलिहनवा में दिया हुआ भेजाऊ कि यहीं बैठी हो तू, ये पतोहियन के साथे बौराई गए हो बुढ़ापे में। अरे हाँ भैया, सही बताया, हमरे सही दिमागवा से उतरी गए। अरे खेतवा तो हम तो दिवलिये ना आई गए। अरे जा भैया जा, वही दौरी में दियाली रखी बाटे, और वही में तेल डाल लिया और बाती और माचिस दे लिया और ले जा सब खेते में, और जो काली माई चौरा और जहाँ धनवा वनवा रखा बाटे हुआँ सकतो भैया दिवाली से तू रखी आवत बाद। एक ठी डीहो बाबा के धई दिया, और काली माई थाने दो तीन दियाली धई दिया। जितना खेत है, खेते पे रख दिया, टिब्बिल पर रख दिया। अरे सरिया बड़ दौरी में धई दिया भैया, पता नाहीं एन्ने कुल धरे वरे हैं कि नाहीं। चली भैया, पहले इतना टहल कई के आई, माई हमार पगलाई गवा एन्ने पतोहियन के साथे अपने। से पतोहियन के दिमकवा में भूसा भरी उठा बा, अकिल बुद्धि कुल गपत होई गवा, वैसे हमरे माई के बुद्धिया कुल शायद खतम होई गवा। देखा आज कौनी जून खाना पीना मिलत है, आज तो लागत बा कि रोजी नाय ना खाना पीना के।